हे देखत हउ हरवा, अरे अम्मा, 1.5-2 लाख का हार होए जवन हमार बूढ़ा दई के गए हैं। हाँ बिटिया, 1.5-2 लाख से कम के नाय बाय, केतना भारी हार बाय देखा। अरे बिटिया, तहार बूढ़ा बहुत सामान देहे हैं, देखत हो चूड़ी देहे हैं, छह सात ठो साड़ी देहे हैं, पता न काव झोलवा में देहे हैं। अब बहिनी झोलवा खोले के परे, तबे न जानब काव धरा बा ओहमे। अरे अम्मा, जौन कुल फला लइके आई है के घर में लइके गऊ है, केतना खर्चा कइके आए हैं हमार बूढ़ा। हाँ, हाँ बिट्टी, अरे तोहरे घरे वाले बहुत बड़ मनई हैं बहुत, तब तो एतना खर्चा कइ के आवत जात हैं। अबहीं एतना हमार बूढ़ा देहे हैं अम्मा, तो बियाहे में केतना देइहें? देख कैसे माई धिया चलाकी खेलत हैं हमरे साथे। हमार बिटिया करिया बाटे, एक नाते हम इनके बिटिया के देखवाए देहे। देखा कैसे दोनों जनी गहना देख देख बतियाती हैं। आपन तो हम गहनवा लेबे करब, का करब, हमरे बिटिया के या तो हम ओका छोड़ देबे। हे गुड़िया के माई हे। ए, का है दीदी, बतावा। ए, कहत रहे बहिनी न कि अगर देख होई यह सड़िया गहनवा त लावा दई दे, ले जाई धई देई बक्सवा में। ए देखा अम्मा, हम काहे के इनका दई देई? दीन है हमार बूढ़ा, हमें देख के हम इनका दई देई, ले जा बक्से में धई ली। अरे बिटिया, तोका देखवाए है कि हमार बिटिया करिया बाटे, जनबे करत हो कोयली का ना कैसे बा। बहिनी जहाँ जहाँ देखवाए सब फेल कई देत है, यही के नाते तोका देखवाए है। हाँ बिटिया, सही कहत हैं, वो तोहरे कुल कोयला दे दे के आ दई दा उनका सामान जानू। हम देबो अब ना, तब लाके कोयला दे दे के देखवाए हो, तू का करे हम्मे देखवाऊ है? हम्मे देखवाए हो, हम कुल सामान लेब, हमार बूढ़ा दे के गहइन, एको सामान न देब हम। अब देखा, अब देखा माई धिया के कैसे चलाकी खेलत हैं। लेकिन का करी बहिन, हमरे पीछे मजबूरी बा, जब तक हमरे बिटिया के बियाह होई न जाए। ये अइसन बाटे दीदी, रखे रहा दा, रखे रहा दा। लड़किया है, अब देखत बा ना, तेहू को खुशी होई के बा, केतना बूढ़ा दई के गहइन। जाए दा, रखे रहा दा दीदी, का करे। अरे बियाह में तो फिर पाए तहार बिटिया, जब बूढ़ा या बहिन इतना दे हैं, बियाह में बहुत दे हैं। ई मनावा के कैसो बियाह होई जाए। हाँ बहिनी, सहिए कहत हऊ। अब का करी, अगर अब झगड़ा करी त हम अपने बिटिया के बियाह न कर पाई, हमें तो कुलोरी से संतोष करे के परत बा। अच्छा जा, जा, पूरा सामान रखा बक्से में। हाँ जात है अम्मा, रखी था। ए दीदी, दीदी, अरे कहाँ हयू, नाय बोल तू? का है गुड़िया के माई, बतइबू? अरे दीदी, हम इहे कहत रहे हैं, अरे कुछ होए, बरात आवे के जून होई जात बा, कौनो तैयारी वैयारी नाय देखात बा। अब का करी बहिनी, हमरे त कुछ अवगिता त नाय, तोहरे कुल चीज आवत है, तबो तू नाय करत हऊ, हम काव करी? अरे कहाँ बाटे कोयली, तैयार वैयार होत बिया? ए बहिनी, अब बहिन के पठाई दे ब्यूटी पार्लर में, हम कहे जात हन कि ब्यूटी पार्लरवा में चली जाबू, त थोड़ बहुत सब कहत है कि ओमे आदमी गोरहर होई जात है, कहे जात हन कि गोरहर होए आवा। हाँ, हाँ, सहिए कहत हऊ दीदी, ओमे त मनई गोरहर होई जात है। अच्छा चला, चला बारी तैयारी कई जाए। हाँ बहिनी, सही कहत हऊ। अरे दीदी, बरात आई गया है, का करत हऊ? आवा बहिनी, आवा, आवा बैठा। अरे अम्मा के बरात लेके आवत बैठा थे, कब ओके सर स्वागत करबू, लइबू लड़की ओड़की बियाह हुआ करवइबू। अरे तो बहिनी, वही लड़कवा के माई तो अइबे नाई किही। अरे तो हम आए हई ना, हम लड़कवा के भौजाई हई, हम आए हई। अब हमरे बूढ़ा ना आई हैं, उनके गोड़ पिरात है ना, चले में बहुत असमर्थ रहत हिन, यही के नाते हम्मे पठाइन है, कहिन बहिनी तुहिन जा। अच्छा ठीक बाटे बहिनी, लावत है लड़किया का। कहो छोटका, कैसे लाई बहिनी? अब्बे कोयली के देख लेइहें तो बहिनी तब तो बियाहवो न करिहें हो। अब काव करी? अब का करी दीदी, कहा अपने गुड़िया के बियाह करवाई देई। अरे छोटका, करवावे के बतिया नाय बा, लेकिन अब्बे गुड़िया के बियाहवा होई जाए तो उहे देखुअरिया के नाही, जैसे कुल समनवा धइ लिहिस ना, अब्बे वैसे कहे कि हमार बियाह भय बा, हम जाबे। ये अइसन बाटे दीदी, लेके आवा कोयली का, देखा का होत है। और बतावा दुल्हा के भौजी, और सब ठीक ठाक बा? हाँ, हाँ बहिनी, सब ठीक ठाक बा। आ जल्दी लेके आवा दुल्हन। हे बहिनी, लड़किया त लाइ दे, अब लड़कियो के उतारा घोड़वा पर से। हे भौजी, हे, हे, ई बियाह हम ना करबै, ई हमरे साथे धोखा भय बा। कैसन धोखा भय बाटे छोटे, का होई गया? अरे भौजी, ई लड़की हम नाय देखे रहे, हम देखे आए रहे, जवन गोरहर गोरहर लड़की रही, हेप्पी ओप्पी कटाए रही और एकदम गोर गोर रही। अरे ई करिया कलूटी लड़की हम नाय देखे रहे भौजी। अरे तोहे के देखे में फेर होई के होए छोटे। नाही नाही भौजी, हमरे देखे में नाय फेर भई बाटे, धोखा भई बा धोखा। जवन लड़की हम देखे रहे उ लड़की ले आवा, नाय तो हम बियाह ना करबै। हम एक करिया कलूटी लड़की से नाय बियाह करे आए हई। अब तुहूँ वो माई देखे आए रहा है, माई को आवे के चाहत रहा। अरे भैया, जब तू देखे आए रहा तो गर्मी के दिन रहा, एसी कूलर में रहत रही, हमेशा गोरहर भय रही। और ये सैती तनकी ठंडी के दिनिया, दिना भे वही पेड़वा के निचवा उचवा वहीं बैठी रहत दुआरवा मोहरवा, तो करिया न होई जइहीं। और भैया धोखा नाय भा बा, ए हमरे घर में एक्के लड़की बा त कहाँ से धोखा करबै? हे भौजी, बारात लौटावा, हम ना करब बियाह। अरे कैला भैया, ऐसे देख देखाई कई के कौनो लड़की के तू छोड़ देबे त कैसे रहे उ लड़की? जब हमार देवर कहत बा कि हमरे साथे धोखा भय बा, तोरे सब धोखा किहे होब्या, तबे तो कहत बा। अरे भौजी, फोटोइया तुहूँ के देखाए रहे, फोटोइया में नाय देखे रहू? हाँ, फोटोइया में तो देखे रहे है, गोरहर गोरहर रही लड़किया। ई लड़की है ना, हमरो ख्याले आवत बा। चला हो, चला बारात लेके चला, हम ये घरे बियाह ना करबै, ये सब धोखा करत हैं हमरे देवरे के साथे। अरे नाही भैया, ऐसे ना करा, ऐसे छोड़ के चला जाबा मंडप में से तो हमरे बिटिया के बियाह के करे? अरे हम तोहरे बिटिया के सट्टा लेहे हई, अरे हमार ना मन पटत बा, ना बियाह करब। हे माई, माई लिया लावा गुड़िए बहिनी, कौनही के बियाहवा कराई द्या। अच्छा ऐसन बाटे, हम सच्चाई बतावत हई, हम करिया हई न, यही के मारे हमार माई और हमार चाची हम्मे नाय देखवावत रही, जे आवत रहा है हमरे गुड़िया बहिनी के सबका देखवावत रही हैं। अब तो हमरे गुड़िया बहिनी के देख के गए है ना, तो उन्हें से तोहार बियाह हम करवाई देबै। अब नाय करे के बा, हम्मे ये घरे में बियाह ना करे के बा। जौने घरे में धोखा होत बा, ओहे घरे में हम्मे बियाह ना करे के बा। अरे हे भैया, हे भैया, ऐसे ना हमरे बिटिया के छोड़ के भागा। अब काव करी छोटकी, कैसे करी हम इनके बियाह? इहे दीदी तुहका हम पहिले समझावत रहे कि अगर लड़की दूसर देखैबू और बियाह इनके करबू तो सब भड़क जाए। अब तो गुड़िया के बियाह कई देहे होई तो ठीक रहा, घरे में से एक भार तो उतरत, लेकिन अब तो ओहने देखत हो तो जरा के पूते कहत हन कि एको लड़की के बियाह न करब, ये घरे में धोखा होत है। अब काव करी बहिनी, काव करी, हमरे बिटिया के बियाह के करे? अब हम बियाह न करब, बियाह न करब, हमें पढ़ाई लिखाई दे, नौकरी पाई जाब तब बियाह करब। हाँ दीदी, सहिए कोइला कहती हैं, जब नौकरी पाई गई है ना तो एक से एक लड़कियाँ पूछिहैं। काव करी बहिनी, छोटका केउ कमाए धमाए वाला बा, कैसे करी? वह 1 बीघा खेत बा बहिनी, वह कहा बेच बाच के करी। उहे बेच डारा दीदी, बेच देबू, अगर बिटिया के जिंदगिया बनाए देबू, तो बिटिया के लाखों जने पूछिहैं। अरे मोर बहिनी, सही कहती हऊ, सही कहती हऊ बहिनी। आज भरे मंडप में हमरे बिटिया के छोड़ के चला गा दहिजार के पूत। अब काव करी बहिनी, आग पीछ कुछ नाय सोचात बा। हे दीदी, आपन जीव छोट ना करा, चला। काव करी बहिनी, काव करी, उहे बिटिया के लइके बहुत परेशान हई बहिनी, के ओका पूछे। अरे लाखों जने पूछिहैं, तोका हम बतावत हई ना। अहे दीदी, वो पैसवा के जुगाड़िया कई के वो कोचिंगिया करवाई दे। अरे कोयली पढ़े में तेज ही बिया, देखत हो कई दिमाग निकार लई जाए, तोहरो जिंदगी बन जाए, वहू के बन जाए। हाँ बहिनी, सही कहती हो गुड़िया के माई, अब उहे करे के परे। चला बहिनी, वो 1 बीघा बा, चलत हई 10 बिस्सा वहीं में से हटाइब।